हे ललका, बोलाओ हो दखिनहा का, केतनी घरी भर वह सामान लीहैं दादा। फूटा परे इनके साथे, जब आओ तब बाझी जाओ। ऐसे एक बाजी चली गइन मेला देखे, इन्हें लइके। अब ये बहिनी, एतना चीज मोलवाए डारी और खरीदे कुछ नाई, एक सामान नाई खरीदी। बादे वही जुलुअबी के, वह जुलुअबी खरीद लिए रही और एक पाव मरचा। हम कहन मने तू मेला देखे आए रही, कहीं कुल ठगत हैं। अरे ना गति कहो जीजी, इहे इनके आदती दखिनहा का हमरे नाई नीक लागत। हमहू जब बह जाइत है, तब बह बजारी बाझ जाइत है इनके चक्कर मा। लीहे दीहे एक चीज नाई। अब पूरा बजरिया हे बड़की जीजी, पूरा बजरिया का समनवा मोलवाए डारैली। अब दुकानदारो इन्हें चीन्ही गा हैं कुल बजरियम। कहिए तुहें न लेख न देख, खाली परेशान करत हियो। राम दे ललका, कहबू कि कहत ही बड़की जिज्जी, हमार गोड़ पिराए ला खड़े खड़े, और करिहइयाँ कटा जात है। एक बाजी न बड़की जिज्जी, ये गई हमरे साथे भिरिया बाजार। अब वहाँ ये कहीं हम पाकल कटहर लेबै। अब गई जब कटहर, हम इन्हें मने कहन कि चलो दादा खड़ी होइ जाई, लई लियो। अब ये जेतना कटहर रहा जिज्जी, कुल हाथे से टुअवै लागी, टुअवै लागी। एतने मनैया बोलि परा, कहिसी कि ऐसन है, एक ठू लेबू नाई कि 100 ठू तू फोरि डरबू। अंत मा ई अब मेहरारू मा खिसियानी नाई, और हम मारे शरम के धँसि गयन जिज्जी। का करें, घर से निश्चिंत ही। अब्बे अपना मजिहैं तो मर्द धोई दी बर्तन, अपना खाना बनइहैं तो मर्द पिसान सान दी। हमरे लोग घर थोड़ो है कि अकेले करो, अकेले मरो। एक बाजी ऐसे ना बड़की जिज्जी, ये लेवै लागी मुनरी, अरे वह अंगूठिया जौन बोलै। अब ये लेवै लागी पितरी का अंगूठी, तो का कहत ही, हे, तोहरे मुनरिया का पनिया उतरि जाई। तब फिर कहत ही, ई मुरझाई जाई। तब फिर कहत ही, अरे ई करिया होई जाई। बस लाग मनैया करिस, बस कहिस कि ऐसन है ना, तू लेवै वाली नाई देखात हिउ। जेका लियक रहत है, त एतना बयम्मर करत नाई। एतना जनी देखी और लले गई, तू लेबू नाई, खाली परेशान करत हिउ। अंत मा बड़की जिज्जी, आधा घंटा ई मेहरारू लगाए दिहिस वही मुनरी कत्ती बजारी में। मूड़ा टेढ़ करें, जब बह कौनो बजारी में जइहैं, वही मूड़ टेढ़ कइ लीहैं। हे जिज्जी, हम्मे लागत है ना कि हम्मे इन्हें छोड़ के जाए के परी। हम्मे बड़ा काम है घरे, इनके घर हम सत्यार नाई है। अरे दादा, छोड़ के चली जाबू ना, तो मुँह फुलइहैं बाद में। ये जिज्जी, अरे वह तो हो सीढ़िया पर गई ऊपर, हाँ, वहाँ कहाँ जात ही दादा? जाती होइहैं कहूँ ऊपरा सीढ़िया जहाँ लाग है, हमहू नाई कब्बो गएन वह सीढ़िया काव है, तो काव बताई दी, जानित नाई है। लेकिन हाँ, सुनेन है कि डिहवा पर की विधायक जब विधायकिया जीता रहे, तो उन्हीं बनवाए रहे, लेकिन जान नाई पाई थे काव बना है, सीढ़िया तो बाहरवे से है। जिज्जी चली, इन्हें छोड़ के चले हैं गुनाह है। हमार जान परस है, मुड़वे में चुभ गए और इसे लागत है दखिनहिया के ऊपर आज। आवत ही जिज्जी, आवत ही, वाह, वहीं से ताकत ही। कहाँ पहुँची ललका दखिनहा? हे जिज्जी, चलो घरे, और उनका छोड़ो परपिंडा। एक दाई दुई दाई जब हमरे लोग से अघाई जइहैं, तब यस फिर नाई करिहैं। चलो। आओ दखिनहा, आओ। और लपक के चलो जल्दी घरे। तुही का गोरे के मारा रुक गवा गए। आई थे दादा, फाटी परी। काहे इतना टेढ़ बोलत हो दादा? हमरे लोग का कौन गलती है? जल्दी आओ। आई तो है। मने भले दोनों जनी हम्मे टरका पढ़ायु, छोड़ि के चली आयु आए। और देखेन हम उठेन है जब बिसात खनो बैठी रहन, तो दोनों जनी का देखेन वहीं। अब देखी थे खड़ी भएन जब वही मारा तोहरे लोग के लगा। तब दोनों जनी काहे का बतुआती रही दादा? और हमरे लाग गए बड़े जोर संडास, तो हम चली गएन विधायक के संडास खनो में ऊपरा। तो तुहें बतावत नाहीं रहा हो कि संडास लाग है, वहाँ संडास खाना बना है का ऊपरा? हाँ, उ बजरिया उजरिया जब लागे तो ऊपर कह सकत है जात। हम एक दाईं आए रहन अपने मर्दू के सथवा, तो जानित है। अच्छा, अब चलो दादा, बहुत लेट होइ गए। सड़किया पर से हेहरिया आओ, चलो, दिन बैठा वाला है। अब हमारी पीछे से गई है तुम्हें, आवत ही पीछे में। यही मारा हमरे लोग सड़क के किनारे खड़ी है। चलो दादा, जस करियो दोनों जनी तस करबै किहू। रिस तो बहुत लाग है। झोरा झंडी दइ दिहन, हुर हुर झुर झुर जात रहे वन्हा, और तोहरे लोग के झोरवा। सुखे बाऊ लौटत रहे, आपन नल के वार सलाने गए रहे, उन्हीं दइ दिहन, लिहे गए साइकिली से। झोरा पहुँच गया घरे, चलो।